सुनो, सुनो, सुनो गांव वालों, सारे लोग ध्यान देते रहो, गांव में चोर ना आने पाएं। चारों तरफ नजर मारते रहो, कोई भी जाता हो उसको रुका के तुरंत पूछा जाए, कहाँ से आए हो, कैसे आए हो। उसके बाद शिकायत करो हमारे सब पास। सोवत जागत रहा भइया, ड्रोन कैमरा से एकदम सावधान रहा भइया। अगर तनिको शिकायत कुछ लागत है, तुरंत कंप्लेन करा हमरे पास आइके थाने पे। सोवत जागत रहा भइया। कहो, कहाँ जाता? अरे, तोका नाहीं समझ में आवत है का? चारों तरफ ड्रोन कैमरा मारे है, नरक कइ दिहे है। सुनत तो अही हमहू। रात रात भर सोवत ना अही, ड्यूटी पे ड्यूटी देहे परा अही। अच्छा, ऐसे नारा लगावत रहत है का? जागते रहो, जागते रहो, ऐसे करत अही। ऐसे नारा लगाओ ना कि तुका छिनारा लगाई दे। देखा बेटवा, इस तरह बात ना करे अब तू। ऑलराउंडर रेडी है सब। कौन छिनारा वाली बात करता है? नारा लगवा, छिनारा लगाई दी है रात 4 बजे रात ऐसे कुल तो। अबे हमका लगा तू नया आया है का, तुका पता नहीं ने। नया का, हम यही हमार पैदाइश आटे, नया का वही हम। तोका कुछ सुनान नहीं? सुनात है, देखाबो करत है, रतिया में से ड्रोनवा ऐसे उड़त रहा, झाई झाई। तो उहे समझा, उही बरे हम चारों तरफ हमार ड्यूटी लगी है। अच्छा। अपनो घर दुआर देखा और सामने वाले घर दुआर देखा जाइके। हियाँ हमसे बहस ना करा फालतू। चला ठीक है, जा भल होई, अपना घर देख लेब तो दूसरे के देखब। तब फिर का बतावत हा, हम सब देखत ही। ए दुलहिन ए। का बा? कुछ खाए पिए के दे, भूख बहुत तेज लागा है। के है तू जौन तोका खाए पिए के दे देई? भिखारी है, भीख मांगत है। तू भिखारी लागत है? कौने एंगल से भिखारी लागत है तू? हमार खानदानी भिखारी है हम। इतनी हट्टी कट्टी शरीर ले हा, नौजवान हा, भीख मांगत हा, जा कतौ मजूरी उजूरी करा, 400 रुपये पउबा दिन भरे में। अरे मजूरी करे में मेहनत लागत है। भीख मांगे मेहनत ना लागत है? नाही, जाइत ऐसे 10 घरे मांग लेइत ही, केहू अगर पचासो 50 देता है तो वो 500 ही जात है। अच्छा, जब फ्री में पावत हा तो मेहनत काहे करबे? उहे तो, बैठे भोजन दे मुरारी, त के करे फरुए कुदारी। तो हमरे पैसा नहीं बा, हम भीख न दे पउबे। दे दे दुलहिन। हम भीख न देब, तोहरिन की नाईं ना चोर निकला हा, चोर। अरे दुलहिन, चोर लिखला होइहैं, पर हम चोर ना वही, हम तोका चोर लागत ही? तू ऐसे तो लागत है। तनिक आटे चाउर दे दे, महुआ होए महुआ दे दे, कोइया होए कोइया दे दे। हमरे न महुआ बा, न कोइया बा, न आटे चाउर बा, तोका हम कुछ न देबे। दे दुलहिनिया दे, अबे कुछ पाए ना यही। तू जब भिखारी हइये न हो तो पउबा भीख तू? हमका लागत है घर दुआर हमार गाड़ी लखत है, गाड़ी तोहार ज्यादा निगाह बा। नाहीं, अच्छा एक बात बता दुलहिनिया, तोरे घर में के के है? हमरे घर में चाहे केहू रहा चाहे ना रहा, तोसे का मतलब है बतावा? अरे इतना बड़ा घर है, जानब जरूरी है ना के इतना बड़ा घर है, हमार मनसेधू बनवाए है कमाए के, तोहरी के नाईं इतनी हट्टी कट्टी शरीर ले भीख ना मांगत, समझा? के के है बताए दे। तोका काहे बताई, हमार परिवार बहुत लंबा बा। हमरे सास, ससुर, देवर, जेठौत, हमार आदमी, हमरे चार ठे लड़किया। हियाँ के के बा? हियाँ केहू ना बा, हम अकेले ही। दुलहिन भीख दे दे। आए, हम भीख तो न देब तोका। दुलहिन हो, दे दे, बहुत गरीब है। हमार आशीर्वाद लगे ना, तोरे जुड़ौरे बेटवा हुए। देब तो मन ना रहा, लेकिन एमे बेटवा के सवाल होइ गया। भीख तोका जरूर देब, हम जाते लेके आवे। कहाँ पिछुआ पिछुआ चला आवत हा तू हमरे? कुछ ना दुलहिन, भीख दे दे, भीख। तू ही खड़ा रहा, हम भीख लेके आवत, हमरे पीछे पीछे जिन आवा। ठीक है। फिर तू चला आवत हा, कहाँ आवत हा पीछे पीछे? तोका भीख लेके आती ही खड़ा रहा, समझा? अंदर ना आया हमरे घरे के पीछे पीछे, बता दे। ठीक है। कहाँ जाता है तू पीछे पीछे, आय? कहाँ लागा पीछे पीछे? कहाँ जा? खाली आए, मैं कुछ ना आए। तोका भीख अब ना देब, आज चला जा इज्जत से, हम तो भलाई बनाए भाई, अपने आदमी के बुलाओ ना, तोका ही करवाए देबे का, समझ ले। तो यो ना है ना। हमरे घरे में ना सब हाँ, तोसे हम झूठ बोले, हमारे आदमी, हमारे ससुर, हमारे जेठाऊ सब घरे में हाँ। तू हियाँ चला जा ना भाई, चलते ही ना अपने बाबू के बोलाओ भी, तोका भाई कचरिए बलबे। दुलहिन सवई 50 दे दे। कुछ ना दे। हे बाबू, हियाँ आवा, देखा के आए बा घरा। पी ला ज्यादा। बतावा, एका हम बताइ दीन सब, ई लागत चोरे हमका लागत रहनी। अब हमका रात भर जागे के पड़े। चल तई फोन कइके सबका बोलाइ लेब, नाहीं अकेले हम परेशान होइ जाब, पूरी रात जागब तो। आ हमरे अब डर लागे लाग, सही सही चोर रहनी। जागते रहो भैया, जागते रहो, सोवत जागत रहा हो। का हरे? का हो चौकीदार? का हाल है हो? के सल्ला मारा था, जागते रहो? अरे, हमार ड्यूटी लगी है। कथा में? अरे, इहे जोन ड्रोनो निकला है का? नहीं जानता का तू? जानी थी यार। अरे, मारे है पूरा। लेकिन हम तो जानते रहे, ये तो अफवाह है। अरे यार, जनता एकदम परेशान कहना आया है। कै जने पकड़ा कहाँ? अरे कुल ऐसे जहाँ देखा वही पकड़ा जात है, छोड़ा जात है, पकड़ा जात है। नहीं, चौकी में ना लइए चार जने का। आवत जात है रोज डेली। हम तो हमारी ड्यूटी हियाँ लगी है ना, जैसे तोहरे गाँव में। चला ठीक है, हमरे गाँव में कोई पकड़ान कि नहीं अबे? नहीं अबे तोहरे गाँव कुछ ना, लेकिन यहाँ के माहौल एकदम टाइट करे ही। हाँ, गाँव वाले हल्ला मारा थे कब कब। चारों तरफ हम खुदे देखत ह, पहरा देत ही। चला ठीक है। ध्यान दे रहा अपने कहती। हाँ, लेकिन हमरे यहाँ 9 बजे नींद आई है ऐसा। देखा सुना, संझा की 7 बजे से स्टार्ट करा जागा, सुबह 5 बजे तक जागा। चला ठीक है, लेकिन हमरे 9 बजे नींद आवत है, कोशिश करा फिर जागा। नहीं, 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 देखा घटना हुई है, जौन हिसाब से माहौल चलता है। ठीक है, फिर कोशिश करा जाए जागा के, ठीक है? हाँ, हाँ। नहीं, हमरे कौन पागल कुकुर टेरानी हम ड्यूटी करी रात भर। चला ठीक है, आगे जा देख ला के समझाए जा। बाकी जौन है अपन आरी बगल देखे रहे और जैसे रहे शिकायत करे हमसे। ठीक है, आगे जाके समझाए जा, देख ले, ठीक? ठीक। गेट बंद है, खटखटाई के हुए कुछ मिल जाए। ए बच्ची, ए बच्ची, दुल्हन हियाँ आवा। का भो भैया? दुल्हन, दुइ रोज से खाना ना खाए, बहुत तेज पेटवा ऐंठत है, कुछ खाए के दे दिया। के अहा तू? कुछ खाए के दे दुल्हन, बहुत जोर भूख लग जाए। के अहा बताऊ ब्या? भिखारी। तू भिखारी है, हाँ? हाँ दुल्हन, सा काहे का? इतना हट्टा कट्टा नौजवान देह बनाए है, खाए पी के भिखारी तू है, हाँ? दुल्हन, दाल है, रोटी दे दे, हम सान के हम खाए ली। रुक जा, लइके आवत ही। का भैया, का घर में घुसुरा चला आवत हा? का बताई दुल्हनिया, बहुत जोर पियास लाग रही, तनी पानी पिए के दे दे। चल दुल्हनिया, चल। घर में पनिया पीब्या का? पानी पिएगा तू, हमका इत्मीनान से बताइ दे, हम यही ले आके दे देब। घर में घुसुरा का जरूरी बाटे? दुल्हनिया, तोर बसनवा जूठ होइए, हम अपने बसनवा में पी लेब। हाँ, तो हम अपने बसनवा में ले आए के तोरे बसनवा में पूरे देबे, पी ले, हाँ। घर में घुसुरे का जरूरत है? चोर हो रहा का तू? दुल्हनिया, तो का कहो। के का बुलावत है? अरे, अपने आदमी को बोलो, दलिया चवलियो नहीं ले आके दी है ना? काय? दलिया चवलियो नहीं ले आके दी है। ए दुल्हनिया, ए, ए। कौन है बे? देख ले, चोर है, चोर। दुल्हनिया। ए दुल्हनिया। छोड़ा, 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 छोड़ा। दुल्हनिया, ये गलत बात है। कौन है? तो पहले ही बताओ। भिखारी है। भिखारी है? भिखारी है? भिखारी आई? भिखारी उखारी न भइन। हम इनका गए दाल चावल भिखारी समझ के ले आवे खाना दे, ये घरे में घुसुरा चला जात रहे। तोर बासन झूठ होई। सुन, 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 ओमुर ना एमुर बात कर। एक तो ससुर ऐसन ड्रोन चोर वाले निकलाओ ते हमरे घर में घुसा चला जाता है। भीख मांगत रहे, भीख। सुन बे, कहावत कही है, तो भीख ना देना, तुमड़ी ना छोड़ ले, मगर हम तात तुमड़ी छोड़ ले। ए दुल्हनिया, तुमड़िया दे दे। ससुर, अब ले चल तो हम बताए तुम पुलिस के सामने। हाँ, भागे कोशिश करता, भागे कोशिश, भागे कोशिश। ले जा इनका, बतावा ले, दिन दिहाड़न चोरी कर ले, कहीं ले जाता है का बतावा, इनसे सब जू भी आई के बा हमारे। अब भाई तो आज हमारे घर लूट जाते, बर्बाद हो ही जाई आज हम। ने साफ किया है कि इन पर अब राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम और गैंगस्टर एक्ट जैसी सख्त धाराओं के तहत कार्रवाई की जाएगी। इसी तरह मेरठ में भी सोशल मीडिया पर ड्रोन से जुड़ी कई भ्रामक पोस्ट और वीडियो सामने आए, जिसके बाद पुलिस ने तुरंत कार्रवाई की। यहाँ 15 अलग-अलग मामले दर्ज किए गए और कई लोगों को जेल भेजा गया। पुलिस का कहना है कि अगर कोई व्यक्ति बिना अनुमति ड्रोन उड़ाता है या ड्रोन का दुरुपयोग करता है, तो उसके खिलाफ कड़ी कानूनी कार्यवाही की। ए भैया, इनका कहाँ पाए गया? ए दुल्हन ए। ए भौजी। दुल्हन हमका कहे कि भगवती गाड़ू तू। के दुल्हन? के जान दे दे। इनके आदमी ना आर्मी में बाटे, तो चाप के मार दे। तो हमहू भिखारी है, भीख मांग ना सके, का हम अपन पेट ना पाल सके? और सुना, ई हमरे खिया गरान चोरी करे का, जाना तू का तू? ई हमरे खिया आ रहा, तब हम कहते कि इनका कहाँ पाइ गया, पक्का चोरन हमरे घर में घुसा जात रहेन। एक काम करा, एका लइ जाते ही पुलिस चौकी। चला लइके हमहू चलबे, चला। ए दुलहिन। सबूत दे। हमका दुलहिन कहा जिन, बता देते, हम का दुलहिन नहीं। काहे दुलहिन खिसियात यह? ए, सुन बे, चल सीधे से, और चल के हुआँ ना, साफ साफ एकदम उनका समझा दू, ठीक है? इतना प्यार से समझाऊ कि इनका जान ला जेल होइ जाए के चाहिए। हाँ, ठीक है, चला। चला। चला, कैसे कहा था, चला। बताओ, कितना बड़ा गैंग का है, के, का गैंग? कितना आदमी यहाँ तोरे साथे? अरे, तीन चार जने यहाँ जौन के बेल्हा देवी में बैठा थे ना, वो चौहर्जन, शनि देव, यहाँ सब रहा थे। भीख मांगे वाला ना पूछत है हम, चोरी के पूछत है, ड्रोन कहाँ से उड़ावत है, ये बताओ। ड्रोन हम जनबे ना, अगर ड्रोन केका कहा अरे, जौन आसमानों में से चला शादी ब्याह में। पता ना, एकर सब जान जान के नौटंकी ना करा, जब भिखिया मांगा थे हुआँ, हम तो ना ड्रोन जाने। ड्रोन ना देखिया कबो? नहीं। बनाई बात पूरा बोलता है, पूरा झूठ बोलता है। पूरा एकदम झूठ लगता है, इनका शकल के बता दिया झूठ बोलता है। इनका लेके चला बस। चलते हैं हुआँ, तू समझाए दूसरा। हाँ, ठीक है, चला। निगरानी शुरू कर दी। कई जगहों पर लोग रात में चौकसी करते नजर आए। कब हो? या देखा इनका, देखा पहले। पहचान पत्र तक की जांच की गई। हालांकि अरे उठ जा कुर्सिया पर से। ड्रोन के जरिए चोरी देखा, चोर पकड़े, चोर। पुलिस को नहीं मिला है। ये जानता, हमरे बंद ए साहेब, हमका बहुत मारेन है। घुसा चला जाता हमरे घरा में। साहेब, बहुत मारेन है। सुनाई दे, तोहरो सुन लेते हैं उनहू के। ए साहेब, बहुत मारेन है, हाथ वो तैंट दीना है। कहाँ घर है? साहेब, भीख मांगत रहे, भिखारी है। भिखारी है? हाँ साहेब। इनके शरीर में कतो कौनो कमी है? ए साहेब। देखा तो हट्टा कट्टा बाटे। साहेब वो, ए साहेब वो, हमका भीख ना देन, वहाँ तुमड़ी चोर लेन, हमका बड़ी मार मारेन साहेब। बहुत गरीब है साहेब। अरे गरीब तो है, एक हम नहीं कहते अमीर है, लेकिन ते ई बता, तोहरे शरीरिया में है कौन तकलीफ जौन ते भिखिया मांगे के रहे? साहेब, वो खानदानी भिखारी है, सबको हमरे के में यही करत हन। ये खानदानी भिखारी नहीं बाटन साहेब, ऐसे हमरे घर करन ना, अब आई तो हम एकदम लुट जाए, बर्बाद हो जाए साहेब, एकदम वो से। चुप बे पहले। बोला। बताओ। एकदम हम लुट जाए, बर्बाद हो जाए साहेब। समझ ला कि बच गए, बाल बाल बच गए, हमरे घर में घुसा जात रहेन। देख ला, देख ला, कैसे ना साहेब वो। हाँ, बताओ। हम कहेन का हमरे पीठी पे लात मार ला चले, लेकिन हमरे पेटे पे ना मारा। देख, पहले सुन, तोर हाथ गड़बड़ होत, तोर गोड़ गड़बड़ होत, तोका भीख देतिन? तै साले चोर है। चोर आटे चोर। साहेब, ई देखे दिन में और रात में हियाँ भेजे ड्रोन कैमरा। साले, तुमका की बतावत हा? साहेब, तू काहे मारा था? इनका लाई जा, कोतवाली में डाल दा। इनका लाई चलते अंदर कइ दे। और आगे देखा था, इतना बड़ा बड़ा जुल्फी रखा है, चोर है। ऐस करत है। ए साहेब, ए साहेब, बार कटावे पैसा ना साहेब, ना या मुंडा होई जाई। ए बेटवा, छुरा ले आओ, मार दे, उड़ जाए न होए। छुरा ना है, पहले इनका एक काम करा, इनका मार के हाथ गोड़ तोड़ दा, और तो भीख मांगे इनका हवालात में ना भेजा। देखा बेटवा, सही। सुना, तू सब जिन मारा, नहीं कानूनी कार्रवाई हुई जाए तोरे सब के ऊपर। हाँ, इनका लई चलता ही थाने में। अबहीं आधा पौआ मरचा उहे भुजवाई थी, और उहे इनका जलवाई सुंघाई थी। सब उगल दिए सच। ए साहेब। एकदम सही कहता है, इनका लेके जा साहब। साहेब, कुछ खाना दे। चल सारे, पहले ते अंदर चल, जेल में पहले ते। तोका रिमांड में लेवाई तू ही भाई। देखत क्या बाबूजी? हाँ। चोर ऐसे होत हैं। सही बात, बहुत बड़ा चोर है, बहुत ढोंगी यहाँ लागत है। इनके शकलिए से लागत रहा कि एक नंबर देखे में भोला लागत रहे। चला ठीक है, जा तू अपने घरे और सतर्क रहो, सो जिन, ठीक है, जागू। नाहीं, हम एकदम ना सोब, पूरी रात जागब। ठीक है, दिन में सोई जाओ 9 बजे के हाँ, बाद। ठीक है। हमें ई बताओ। कब साहेब? कुछ माल ओल है? आए तो। आधा दे ना, आधा तई ले। दे दई। और जब कहबे मांगे जाबे ना, लाइट कटवा दे। ठीक? यो माल पे लेना है। और ना कर ले, एक मशीन ये है। यो लाओ। और सुन, अब तोहका जब जरूरत रहे तो हमका मैसेज कइ लेहे। मैसेज ना है, रात की 11 बजे से 2:30 बजे तक लाइट कटी रहे के चाहिए। ना हम सब सबूत दे देब कि जितना पेला था तू। अब भाई तुरंत ये लाइन पे लग गया बे। कौन सबूत है हमका तू देहे यहाँ? घूस? बतावा। ठीक है, जाते हैं। रुका रहो, माल तो पेले नहीं, अब तोहका लाई चलब अंदर करब। नहीं साहब, जाते हैं। चल मोर सारे, उठ।